ए अम्मा, अम्मा। तो का बताई आप सबका, हमार बूढ़ा ऐसे सामने खड़ी रहा थी, अब बुलावा करा सुन नाय पउती, ऊंचे सुने लाग ही अब। यह परेशानी से इतनी परेशानी होइ गया है कि पूछा ना। सामने न खड़ी रही है, बुलावत रहा, चिल्लात रहा, गटई बैठ जात बोल, लेकिन एक चीज सुन लिया थी, जो तू इनके बुराई करत तो बुराई के ताईं इनके कान ऊंचा नाय सुनत, लेकिन कौनो काम के चीज रहे ते जरूर नाय सुन पउती। अच्छा, आपो सबके आसपास ऐसे होइए, खास करके तोहरे बूढ़ा लोग होइए, बताए दे, हम केहू से कहब ना। ए अम्मा, अम्मा। कुछ कहा थू दुलहिन? हमें बुलावत हू, कोई और का बुलावत यहाँ? अब देख ले जा, चिढ़ाई बाय कि नाय। ई सुन लिही कि कुछ कहा थी, लेकिन ई ना जान पावत थी, इन्हें बुलाई थी कि दूसरे का। ऐसे नहीं करा थी। अरे अम्मा, हम तुहसे का कहबे, हमार का मजाल कह सके। तुहें एक बात बतावे के रहा, गौवा मा कुछ सुनियो कि ना सुनियो? का होइगा गौवा मा? हम ना समझेन, ना हमें कोई बतावा, ना हमरे लगे कोई आवा। आएन, गोरू बछरू बांधेन, कोयर पानी चलाएन, अब यहीं के यहीं रह गएन। कौनो और बहिरियानेन हइये ना, कोई के दुआरे जाइन न पाएन, दुआ परपंच करे तो का सुनी? का कोई के बिटिया भाग गए का रे? अरे जा अम्मा, कुछ कब्बो ढंगव का सोच लेवा करा, कबो यह सोच लेवा करा कि गाँव में कौनो नीकव काम हो सकत है, और कबो यह सोच लेवा करा कि केहू दिक्को बीमार हो सकत है, मरनी उकरनी पड़ सकत है। इतना बड़ा गाँव है, उल्टे काहे सोचत हू? अरे जब ये गौंवे के बलिहारी है तो का कह सकी थी? वैसे का भा बताओ, ज्यादा टाइम नाइन हमरे, चाय पिए के जीव कहा थी, चला तनी गरम गरम चाय दे। अरे वह जौन अपने गौवा के मुखिया हाँ सरपंच, वह कोमा में चले गए। सब पैसा का खेला है, सब पैसा, सब पैसा। अरे वह पैसा वाले हैं, वह कहूँ भी जा सकत है। ई का कहत या अम्मा, कोमा पैसा से थोड़ा जावा जात है, कोमा तो ऊ आए। ए बहिनी, बिना पैसा के एक कदम ना चला जा सकत है। ई तो कोमा बहुत बड़ी चीज भई गए। अब बिना पैसा के केहू कहाँ जा सकत है? पैसा वाले आदमी है, कहूँ जा सकत है। आना गाँव आन, भवाना गाँव आन। जा अम्मा, हम काव कहत ही, हम दुख के बात बतावत ही और तू मजाक के बात करत यह। ई कवन समझ होई गए तोहरे? अरे कोमा कहूँ घूमे टहरे दूरी जगह नाय होत है, कोमा ऊ होत है। हमें ना बतावा कोमा का होत। कोमा हम अच्छी तरह जानी थी का होत है। कोमा समझ जा बहुत दूर है। मनई कहत नाय कि का कोमा में चले गए। अरे हे अम्मा, कोमा बीमारी होत है मनई, कोमा का मतलब बेहोशी स्थिति में चला जात है, बेहोशी के हालात में। कोई लौट के जल्दी नाई आवत, जे आवत है उ बड़ा किस्मत वाला होत है। उनका तो जाइन का रहा सरपंच का कोमा मा, काहे से जब कोमा बीमारी होत है तो एक बात बताओ, जब वह होश हवास मा रहे तब तो वह बड़े दूर दूर चलेन जात रहे, अब तो बेहोशी की हालत में कहूँ भी जा सकत है। रहाई दे बहिनी, अब ना समझाए पइबे। ए अम्मा, तू रहाई दे, तू ना समझा, हम ही जाबे आज उनके घरे हाल चाल ले अइबे। ना तू तो मार पीट कराए देबू, जो तू हमसे ना समझत यह का हम कहत हई, तो कोई के घर में ओकरे घर के मुखिया, पूरे गांव के मुखिया कमासुत बंदा यह हालात में होए, कोमा मा और तू यह तरह के बात करबू तो भैया बहिनी लोग आप बतावें, झगड़ा होए कि न होए? और वीडियो कैसे लगा, हमरे बूढ़ा के समझ कैसी लगी आपका, कमेंट में जरूर बताएं।